मुलायम मुलायम बूढ़ा बूढ़ा उ गद्दा पाए हन, ओलरत रहेन, खाई खाई एक एक अढ़ाई। का हो सखी, का करत हू? कुछ नहीं, काम करत ही। आ बैठा। हम तो बैठिन गए यही। इतने दिन के बाद मिले हो, चला कुछ बात कही जाए। केस ताए बूढ़ा बूढ़ा ही तोहसे काम करवावत है? ए जानतू नाय, रोज काम करावत हन। हाँ, हमार तो मौजे मौज बा, हम रोज एक अढ़ाइये खाए के सोवत ही, बूढ़ा हमका बनाइ के देत ही। अरे देखा, पहिले दुबरान रहे, अब मोटाई गई। हाँ, देखा थे कितना मोटान हूँ। हाथ जिन लगाओ, नजर लगाओ तही, छुड़ाई लियो। काहे तार बूढ़ा खाना बनवत हिन? ना बताओ। बताई दे। अच्छा, बतावत ही, बतावत ही। हाँ, तो? तू पहिले ना अपने बूढ़ा गोड़ मीजा। हाँ। अपने जौन काम करी ही उ करा, फिर तार बूढ़ा खाना बनवाई लगी ही। उ त हम रोज मीजत ही, नाय बनौतीन। हाँ, तो हम का करी, तहार गलती ना। दूसर बताई दे। ना बताओ। बताई दे। हमरे याद नाहीं है। बहिनी बतौती काहे ना हमें उपाइया? हम रोज नखड़ा बनाए के सोई रहत ही और रोज बूढ़ा बूढ़ा उस काम करवावत ही। अब हमहू नखड़ा बनाऊ। हाँ, बनवा, बनवा। हाँ, ठीक है। हमका जा पहले चाट बनाए के लावा, तोहरे आवत है ना चाट बनवाई? हमें ना पता। जब ये नहीं पता तब का उपाय पता रहे आई यही? हमें पता बा उपाय, तू बताई दू ना। अब हम अपने बूढ़ा बूढ़ा उस खाना बनवाऊ। अच्छा, ये बता, घर के हाल चाल का हुआ? बहुत खराब बाटई। बहुत खराब बा। हमार तो घर के हाल चाल बहुत ठीक बा। हम रोज एक अढ़ाइये खा के सोई रहत ही। और काउ करबू मोटाई के भाई, सोबू और काउ करे के बा? नजर जिन लगावा यही। नजर ना लगावत है तोरे देही पे। गोवा। तू आहू गौआ। अच्छा, हम जाइए अब। जा तू नहीं, हमें झाड़ू पोछा मारे के करवाई देला। हे नखरियानी। हे महारानी। का हुआ है बूढ़ा? ए सखी के बोला, एक सखिया न जोड़ावत हू, है? हाँ, हे जोड़ावत बूढ़ा है। तू कौन हो तू बोले वाली? अब मैं एक झापड़ मारब त ना मेघा सोल्टी जाब जवन आई हो लकड़ी लगावे। मन मर जाबू। हाँ, हे, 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 छोड़ कहीं हे। ने कबोधन करई हो। बूढ़ा जिन बोला उठाई पटक देही मरू जाबू। झाड़ू ये देखो तो तू को उठा। चली जाओ अपने घरे बताई देत ही। नहीं, चपका खाई ले। के हे, तोको बुलाए सही? हे बूढ़ा चुप रहा, हमरे सहेली के जिन बोला करा। हाँ, सिखाई आई, सिखावे पढ़ावे आई यहीं। चली जाओ अपने घरे। आई हो ये कढ़ाई खाए के। और तू है बैठी घुघुट्टा काट के हे बूढ़ा, हे, हे, बहुत ज्यादा बोलबो ना, एक लाफत है बाबाई। ए, देखा तू कमाई खियावत हो, मारा तो सही हो, जब जानो, मेघ है साइन टपर टपर बोलई हो। भैंसी हो। हे बूढ़ा। तोहार खानदान हो जाए। तै चुप। तोर खानदान रे। ई कहाँ कंकाइन आई गई है? इहे सिखौले देखत हो? कई नंबर के बा? 10 नंबर के बा। चप्पलवा तोहरे नटाई हम डाल देब, समझ गयो? आई हम सिखबा। ए बूढ़ा, तू चल तू अपने घरा में। सुगर ही। सुगर हो जाए तोहर खानदान, तोहर बूढ़ा बूढ़ा हो जाए। आ ये हमार चप्पल फेंक देने, इतना निक चप्पल। तोहका के बोलाए, सही बतावा? पता न के बोलाए, का करे के तन्ने बोलाए रे, तन्ने बोलाए, हरामजादी। ये देखा रे मोर माई, पता न केकर पतोह हुआ ही है। हरामखोर, तन्ने बोलाए। हरामखोर तोर भतार होई जाई। अबे मारे मर जाबू, समझे? हाँ, हमहू मारा मर जाबू, जौन किले हटा ऐसा आई हूँ। ई नटैयम डाय देब। नटैयम तोहरे डाय देब, समझू? बच्चा रे। अब हे महारानी, तू बैठी हो, चल भाई से गोबर काढ़ा और कपड़ा पछारे, चल। ना काढ़ा बूढ़ा। हाँ तो। हे, हे, जा चुपचाप काम करो, बता दे। खेदवाए दे तो चलिन जाबू घरे दुआरे। तू अपने घरे जा, कहाँ कहू तू? कहाँ कहू? कंकाइन? तू हट जा बस, तू भाग जा, जा, हटा। जाना तो बा मारब हम, हट जा, चप्पल सप्पल फेंक देब, जा, उठो, उठो। हमारे घरे आई हो, तू रोबाई, जा। उठ जा, उठ जा। मारब मर जाबू, उठ जा, भैंसिया। कहत ही। हे बूढ़ा, चुप रह तू, तू। तू चल के काम कर, ई सीखे जिन बताई देता ही। ना कर, बुढ़ऊ कहाँ गएन? बुढ़ऊ का करबू? हम चाट चाउमीन मंगाउब, और का करब? चाट चाउमीन ना तो हे, हे, तू तो खाए में बहुत तेज हो, बहुत ज्यादा। और का तो अब, हे, हे, हे दादी, तो तहारे बुराई करत रही। दादी अम्मा बनी यही है। चली जा, बताई दी तू, तोके देखे मेरे गुस्सा लागे, जा हटा। अरे मारे, हमका कैसे ढकेला तही रे? तू हट जा बस, तोका जाना तई इधर के बात उधर करे में तेज गहू तू। हाँ, करे में तेज है, आज रात भर ही बैठी रहब। आ त आ जाऊ ना, अब आऊ जिन हमरे घइया, बताई देती जा। हे बूढ़ा, तू जा घर में, भागा हियां से। अब तू चल के काम करा। हे बूढ़ा, हम ना करब। हट जाओ ना, चुनकिए चल लेब हम। बहुत का सीखत रही, आ? तार मुँहा सीखत रही ना, और तू चल घरे में, चल घरे में, तोका हम बतावत है, जब नहीं घुघुट काढ़ के आई हूँ, काम धाम छोड़ के बैठ बतिया तो चला। झाड़ू मारत हे महारानी। का हुआ है? सोवत आहू, हाँ? हाँ, सोवत आही। कमवा के करे? अरे माई रे, हमार मूड़ पिरात, अरे माई रे, हमार गोड़ पिरात बाटा। अरे, अचानक से तोहरे का होई गया? अबले सही रहू। हमार मूड़ और गोड़ पिरात, हम ना कइ पाउबै। ओ देखा भाई, सबेरे से पूरा काम केहू हा, और गोबर ओबर अबे परा बाटइ, तोहार सखी आइन, हमें लागत कुछ सिखाई दीन का? नाही, ओ नाही सिखाई, ज्यादा जिन बोला, जा काम करा। अच्छा, उठ के बैठा तू। हमार मूड़ पिरात, कैसे बैठब? हाँ, कैसे बैठब? अनरी आई हो एनकरे आँखी से अब देखात नाहीं ने, मूड़ पिराए लगला पसे। अच्छा, ज्यादा जिन बोला, जा अपन काम करा, जा। हाँ, भैंसी के गोबर काढ़े के बा, बर्तन माजे के बा, और लुग्गा कपड़ा धोए के बा, चला। हमार गोड़ पिरात बा, और हमार मुड़वा पिरात बाटइ। तोहरे काला चालू होई गे? कहाँ सही में पिरात बाटइ ये, देखा। इतना दिन तो नाहीं है तोहरे अंदर कला। और ये देखो, बुखार भा बाटइ, देखा। कहतू नाहीं बुखार भा बाटइ। चल कुछ काम करा, बताइ देत ही। ए बूढ़ा, हम ना करब, जा करा। हो देखा, उ जवन चेनगट्टा असाइन सिखाइ के चली गइन, उहे तू करैले आगू। कहाँ सिखाइन है? रुको, बुढ़ऊ का आवे दे, ओना का बताई थे, और तोका नैहरे खेदवाई दे, मुहिया पर रहू, परी रहू। हाँ, जा, बुढ़ऊ बताई दे। हाँ, बताई देबे करब हो। बुढ़ऊ से हम ना डेराती। ए ओलर बैठे के तोका हम खियाई ना पाऊ। तोहार मूड़ पिराए लग हो, वो देखा। जा, चली जा, हम सोवे जा। रुको, बुलाई थे। गई बुढ़िया, अब ऐसे रोज करब, अब ऐसे रोज नाटक करब, अपन बने बने खियाए, हम खाबा एक कढ़ाइए। सही बाटे आइडिया। रोज ऐसे करब भाई, चलते ही अब सोवई रच के। आवत बुढ़ऊ काऊ का लेथे, उनकर सामने नखड़ा बनाई ले। करे हे, पतोहिए, हे रे। का हुआ है? के सोलरी बाटी है? हमार मूड़ और गोड़ पिरात बा, काऊ करी? अरे, तोहार एकाएक मूड़ गोड़ पिराए लाग है? और का? तो मूड़ उड़ ढाक ले, सहूर नाई बे, संस्कार। नाई न सहूर। अरे, ओलरी बाटी हो, कहाँ गइन बूढ़ा? वही हई घरा में, और काऊ करत हई? खाना नाई बनाई तई? काऊ, अरे हमार मूड़ और गोड़ पिरात, बूढ़ा का बनवे के? बूढ़ा का बुढ़ाई दे, वो खाना बनाई है? ना बनाई है क्या? ना बनाई है क्या? तू आई हो, ओलरी हऊ है। सहूर नाई ना है लादली आज। नाई ने। और तोहका घरे में ओलरी चाहिए, ओसारा में ओलरी बाटू है, पूरा मनई आवत जात है सड़की पर से। देखात तो नाई है हमारे। अरे तोहका देखाई, अँखी बंद कर सोई बाटू है, जे जइहो ना देखी तोहका। इनका देखात बाटे हो, आँख बंद कर सोई है नहीं, इनका देखात नाई नहीं। अच्छा चुप रहा बुढ़ऊ हो। चुप रहा बुढ़ऊ, खाना नाई बनाई? हम नाई बनाए, कहते ही हमार गोड़ हाथ पिरात बा, मूड़। गोड़ हाथ, दवाई नाई मंगाई पाऊ है? लेके आया है? तो हम सपन देखत है, तोहार गोड़ हाथ मूड़ पिरात बाटे। हाँ तो जा अब लेके आया। जा लेके आया। बूढ़ा बोलाओ, कहाँ गइन? हे बूढ़ा, बूढ़ा हो। माई नाई कह सकतू, बूढ़ा कहत हऊ है। बूढ़ा के इनका करी? का हुआ है? अच्छा, ई बीमार बाटे, दवाई ना लाई पाऊ तू? हम जाई ले आई। तो मंगवाई ना पाऊ केहू से? अरे सबेरवा भले रही नहीं, दोपहरवा से की मेहरारू आई है, सिखाई देस, इनकर छनाई भरे में ओलर गई, कहते नहीं हमार मूड़ पिरात बा। नखड़ा के हे बा? हाँ, गए रहे भैंसी गोबर काढ़े और बर्तन माजे गए रहे। तो करे ते नखड़ा के हे बाटी? नाई, सही में हमार मुड़वा और गोड़वा पिरात बा। चला ठीक बाटे, देखत है तोहार मुड़वा गोड़वा पिरात बाटे है। देखत ना, मुंह खोल पला रही है, वो देखा, वो सहूर नाई ने। ए बूढ़े, तू ज्यादा जिन बोला। हाँ, मैं तो ज्यादा बोली थे, तू कम बोलत हो। रुका, हम तोके ठंडवा दे, भेज देब नैहरे, वहीं यहाँ पर राज रजू। जा, जा, हे, फोन लगाओ इनके भाई के लगे, फोन लगाओ, जाए हुई अपन वहीं मूड़े के दवाई सवाई करावें। हाँ। इहे वाला राजिन ठीक बा? वहीं अपन चाहे ओलरे, चाहे बैठे, चाहे सोवे, रात दिन एक कई के हमसे मतलब ना रहे। हमारे घरे जिन रहो। बुढ़ाई गई, यही बारम डाई लगावे छोड़ी ना या बैठा। हम तो का करी, बार पक के बाटे, डाई न लगाई। जा घरे में जाता ही। ना जा भाई। ना जाबू, हम ही चला जाता ही है। हाँ, जा तू। हाँ, चला हे, चला, चला। सोवई जाए, हाँ। चला, हाँ, फोन लगावा। सोवा तो ओका सोवाए देबई हम। जा खाना बना के लेके आओ दोनों जने। खाना ना तो ओका जहर दे दे, वहीं जा भेजवा देते नैहरे, वहीं अपने महतारी बाप से बनाई बनाई खाऊ बैठ के। आवा, आवा, चला फोन लगावा, बतावा तई हमें इनका। बनाई बनाई दही खाऊ, जा। हाँ, जा हियाँ से, हमें खाना बने के चाहिए टाइम से। हे सखी, हे सखी, कहाँ गऊ? कब है? जौन हम दवाई बता रहे, सूट करस कि नाई? अरे, बहुत अच्छा दवाई। सही बता रहे हो, सूट करे। हमार बूढ़ा केतना दाई खाना बनाई के है, अब गई है चारी काटे, घास काटे, हमार तो मौज बा। हमार तो बूढ़ा हमसे अबहिन काम करवावत रहिन। तू ना नखड़ा कर पाऊ? नखड़ा करे रहे, रोज दवाइया सूट हो रहा, आज नाई भाई। काहे के? पता ना। लागत आज तहर दवाई हम ले ले रहे। मारब, मर जाबू। बिहाना ले ले भाई, ऐसे रोज आई है। पहले बताओ, बूढ़ा कहाँ गई? बूढ़ा वही खेतवा में गई हुई है। हाँ, खेतवा में गई हुई है बूढ़ान। अरे फिर ये आ गयो देश क माई। हाँ, ये रे का लेबी तई? हर चली जाओ, बताए देता ही। झगड़ा करे चली आई, का सिखवाई आई आऊ? आ? तो नहीं सिखवाई आई, आपन सिखवाई आई। ये देखो, मरबे तो भाई झटके चार के मारबे के जान। आई, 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 मार डाला मोटका भैंसिया। ए बूढ़ा, तू का करे यहीं आऊ? हाँ, आई यहीं गाँव गाँव में लखडंडा बजावाई हो, घरे में काम ना आई ने कराई के। आई यहीं का सिखवाई, आई आओ सीखे काम ना आई ना। का मारत हो? हाँ, मारे बदे बड़ी तेज हो। हे बूढ़ा, हे, हे। हाँ? हे बूढ़ा, बहुत ज्यादा बोलबू, मारब एक कंटा। वाह रे, गजब निक सऊर सीखे हो। नहीं। मारा ही आई यही हो। हाँ, मारे ही आई यही, का करे? हमारे साथ के चली जो बताई देता ही, नहीं टंगा ना हटा। ना छितराई जा। भागा हियां से। तो का तो आज वे खेतवाई देब हम। जा। दे, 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 दवाई के दवाई दे। सुगर ही नहीं। लड़ा जिन करे रे, सहूर से बोला करे। अच्छा, ई बताओ, बूढ़ा, अरे बूढ़ा ना, बुढ़ऊ कहाँ गए? बुलाऊ। का करबू बुढ़ऊ के? अबे मारब एक कंटा, समझो? बुढ़ऊ के छिखबू? हाँ, टिकाऊ। का कर लेबू? सुगर। घरे दुआरे ना रह के लाज शरम ना ने, दुपट्टा और मुड़े पे ना परत। हे, हे, तोहरे लाज शरम बा, हे, हे, का करे हुआ? हट के चली जाओ, बताई देता ही। कर दीजिए। और पतोह हुआ ना लाज मारे बनाए के। शरम रहे, बुढ़ा जेबे, मेकअप लगावत है, लिपस्टिक लगावत है। हाँ, मेकअप लगाओ, वही नहीं घरे में छूटे तो तोरे भाई के लगे फोन लगाए, या तो हुई। हे, हे, मारब करियंडा उतार, पूरा मेकअप और झड़ जाए। ए, देखो, बहुत तोर जबान चलत बा। ऐसे दे। हे, हे, सही सुनो, बूढ़ा हो, हमरा सखी के जिन मारू ना, तो ऐसे ना तो हम ऐसे मारब। ऐसे हम मारब। आइए, आजकल पतोह के लाज शरम ना है, घोर पी ले गई यहीं। रुका, तोहरे भाई के बोलाए। पहले जा। हमार चप्पल आ देखत हो। अरे चप्पल हम तो पहने ना है, बहुत ज्यादा तू बोलत हो। पता न के करे घरे के पतोह हुए, बड़ी हरहट बाटई हमका। ए ना हराता ही। तो सुनान नहीं हम काहे हमरे बिधि कॉफी बनाइ के लावा? कॉफी ना तो का जहर लइयो तो दे दे। खा ले मर जाबू। तू खा ले मर जाबू, भैंसिया। कहबा नहीं करे। तू जा, हम अपने बेटा के दूसर बियाह कर लेब, समझ गया हो? बुढ़ाई जाता है, ओथा लगावता है लिपस्टिक ला। हमरा खातिर कॉफी बनाइ के लाओ। सुगरी नाई, बूढ़ा। हे बहिनी। का हुआ है? तार बुढ़िया बड़ी डाइन बा, कुकुर बा, राक्षस बा। तू नाई मार पाऊ तू? नाई मार पाउती, का करी? अबे उ खुदई धुन दे। हम का करी? हम तो अपने बुढ़िया के मारत थी, अगर हमका रच्चो छू दे। तबई तो ओकर बुढ़िया के हमरे उ मारू है। त हम जाई तब? जा तू नहीं, कवन काम लाग बाटई? जात ही, आज मुर्गा बने खियाई दूँ, राती का आउब। ना खियाउब, तो का जहर खियाई देब। जात ही, जात ही, राती का अब ना खियाई दूँ। ना खियाओ। बहिनी, ए बहिनी, आवा तो। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। आ बैठा कुर्सी उर्सी पे। हाँ, और बतावा? और का कही हम, बुढ़िया हरदम ही खटावत रहत है हमसे, हमें तो घरे ले चला भैया हो। खटावत है? हाँ, हमसे रोज काम करावत है बुढ़िया और बुढ़वा। आए तो काम वाम करे के चाही तोहका। और ओथा खाना वाना कुछ नाहीं देत हमें। खाना नाहीं पाउतू तू? नहीं। अरे राम रे। तबे देखा इतना पतराई गए हम। सही कहा तो पतराई गवई हो। हमें लियाइ के चला भैया अपने घरे। हाँ, लियाइ के चलते। बूढ़ा बुढ़ऊ कहाँ गएन? वहीं कतौ वहीं बोलावा। कहाँ है? बूढ़ा, बूढ़ा हो। का हुआ है, नरियाता हुआ है? ला, हमार भैया आया है। और मावा? तोहरे भैया के लिए चाटे और ठीक बा। चला ठीक है, चाही। अब इनका लिया के जा भैया। कहाँ लिया के जाई? अपने घरे भैया। यहीं का भा बाटे? यहीं रहे लायक नाई नहीं, इनका सहूर नाई निक बा। सहूर तो निक बाटे, तब और कैसे रही हैं? ए, का करत अही है? ओलरी अही है, नखड़ा बनाई हे बूढ़ा, हे ज्यादा जिन बोला, काम करावा तू, खाना पानी कुछ नाई पूछ तू। हाँ, ए, तब का हो? तू आई हऊ, ए महारानी बने, हमहिन बने, बने तोका दे खाबू। गद्दा मुलायम गद्दा पाइ गए, वही बुढ़िया रोज सोवत है। पतोहू के रहत बे हम काम करी, ओलरी ने? हाँ, तो हमहू रच्चौ ना ओलरी हमसे काम करावत हुआ। अरे, ना। पूरा काम कइ ले, जवन जरूरी बाटे बोलाए पे एक अखरे सुन लेवा करा करा। हे बूढ़ा, हमार मूड़ और गोड़ पिरात रहा, दवाई लेके आऊ है। तोहार अचानक से मूड़ पिराए गया कि दौ नखड़ा की ना, दौ सहिए पिरात रहा, हम नाहीं जानी। आ तोका नाहीं पता रहा, खटियो बैठी रहू। रोज तो नाहीं पिरात रहा, एक दिन में तोहार मूड़ और कुल पिराए लिया। तोहार पतोहू तोको दवाई ववाई लाइ दे देक चाही। दवाई नहीं कहता, कुल दवाई देब। हे भैया, हाँ। दवाई कुछ ना देतिन, कहती ना जहर, जहर लाइ दे देती। हाँ, कामे बदे ओलरी रहत ही नखड़ा बनाई के, एक ही मेहरारू आवत गाँव को, ओसी बतियाए कह देना तो दिन बीत जाए। का गाँव वाले बतियाए लागत मेहरारून से? नाहीं भैया, वो हमार सखी है, पहिले के सखी है, बहुत पुरानी सखी है। अच्छा, सखियाना पुरावत हुए। जानता है, रोज ना पिरियात रह, जौने दिन सुआ आई ने ओका खेदे ना, तो उही दिने से नखड़ा बनाई लेन, कहत है, "हमार अम्मा मूड़ पिरियात बाटे, हम ना काम करबै, हमार गोड़ पिरियाए लग, हे पिरियाए लग", तब से एक एक बहाना करता ही है। चला ठीक है, बुढ़ऊ कहाँ गएन? बुढ़ऊ खेते में बाटेन है। चला ठीक है, तब चला पानी वानी तो चली घर में। पानी, पानी, जा तो कहाँ लेके आवा पानी? हे बूढ़ा, चुप रह, लेके आवत ही। हाँ, इनका भैया ले जा, जा ना। चला ठीक है, तब जाते हैं, बुढ़ऊ से मिल लेब खेतों में। हाँ, तो जा मिल ला। हाँ, हाँ, जात ही। हाँ, जा मिल ला। बाबू जय राम। जय राम, जय राम। और भैया? और सब ठीक है, चरी काटत है? हाँ, चरी काटत बाटे ही है। कहा तो बहनी कह रहे आना है। कौन बहिनी? हमरे बहिनी के ज्यादा लिया जइए रे घरे। तो लिया जाता, हमसे क्या बतावत है? अरे तोहार बूढ़ा नहीं फोन करे रहीन। हाँ, फोन हमन करवा रहे, जाना भाई, तोरे बहिनी से ना उबियाई के हाथ गई हमसे। एक काम धंधा करत ना, दिन में सोई रहे, काहे मूड़ पिरात है, गोड़ पिरात है, ये पेट पिरात बाटे, ही नखड़ा बनाए रहत जाना। नखड़ा बनाए रहत है, जब मूड़ ऊड़ पिरात तब बतावत होए उ। अरे यार, इतना दिन नाई पिरान, अब 3-4 दिन से उनका मूड़ पिराए लाग। अब बूढ़े जने खाना बनावत बाटे, इनकी हम खेते बारी काम करत बाटे, ये भैंसी गोरू के बतावा, उनके समझ में आवत नाई कौनो चीज। अरे सहूर और सिखाई दे करा ना। कौन हम सहूर सिखाई भैया, तू सब सहूर सिखाई भेजे नाई बाटा है। नाई, वो काम धाम करत रहे कुल। कानी कौन काम धाम करत नहीं भाई, जानता है हमसे झेल न पाउब भाई, उनका जाए बताई दे, सहूर सीख लेही तब यही है, ठीक बा? ठीक है, ठीक है, तब लिया के जाए हम। हाँ, जा तू लिया के जा, हम खेते में काम करत बाटी भाई, चरी काटे के बाटे ये गोरू खातिर, बाउंड काम हमरे कपारे पे जाना। हाँ, ठीक, काट ओट ले। सहूर और सीख लें तब भेज देबो उनका। हाँ, जा एकदम सिखाए दिया, यही 2-4-6 साल में, ठीक बा? के 2-4-6 साल में उनकर घर दुआर यहीं रही के एक महीने में? अरे तो भैया रही हैं, उहें के बने खियाए ना जाना कि नहीं आए? चला ठीक है, तब जाते यहाँ लिया क्या? हाँ, जा दवाई ववाई कराए दिहे मूड़े गोड़े कन के। तू चलबा ना घर? नहीं, हम ना जाबे। जा, बूढ़ा बाटे ही विदाई कराए देही, जा। ठीक है, जाते हैं। हाँ, जा। जय राम। जा, जा, जय राम। आई हन बड़का नपोरी बना है। हे बहिनी, बाहर निकराओ, चल जे घरे। आवा, आवा जल्दी। का हुआ है भैया? कहा त ही, तोरे बुढ़ऊ पूछ ले, चला घरे अब। हाँ, हाँ, चला। हाँ। हे बूढ़ा! अब का रह गई, बतावा? का? जात ही अपने घरे हम। तो जातो कान का हमका बोलावत हऊ? हम पहुँचाई क्या? नाहीं पहुँचाओ रहा, हम लिया के जाते जानता हो। हाँ, जा लिया के। बुढ़ऊ पूछ ले, कहन जा 2-3 महीने पहुँचाई दिया है। नाहीं, हम तो सोचत ही साल ओल भर रहती हैं अपन। ए, हे बूढ़ा, पैसे दे। पैसा नाहीं, कुल दे दे तोहका, जा। रात बहने पैसे से ले तोहका दे देबा, ठीक है? जा झंझट छुड़ जा, जा तू। गोड़ ओड़ धइ ले तब चली। ना धरा बुढ़िया गोड़। देख लिए सहूर है तोहरे। सहूर ना तोहरे, धइल गोड़वा। मारा ताही देख ले। ए पगले यही ने एकदम। हम हमेशा के लिए छोड़ देब, चली जाबू, वहीं रहबू। चल। जा, भागा। चलते मैं आवता मैं ना। हाँ, जा। हाँ, पा लागी। खुश रहा। चल आवा। जा।